का बनाएन खाएन? सबेरे सबेरे सब्जी न रोटी बनत है, लइके जाइत है ड्यूटी पर का। अब जब नहीं खाए के जाइत है, भात थोरे बनउबे, रोटी खाए रही तो थोरा पूरा दिन अपन पेट भरा भरा रहत है। हाँ तो ठीक है, तो हाँ, दोनों टेम भात खइहा तो पेट और निखरत चला आई। भाई देखो कतना निखरी आवा पेट, चार लड़िका के बाप लागत हो। अब का हियाँ पेट निखरे के देखी, अब का भूखन मारी, का करे का हियाँ पेट निखरे निखरे भूखन हमका नहीं मारे का। ड्यूटी डाटी करे, दिन भर काम धंधा करे, मंजूरिया दतुरिया वाले आदमी, जब नहीं कि खाई पी ना। चलो अच्छा ठीक है, खाए पिए कउ मिनहा थोरे करत है, भात थोरा कम खावा करो, रोटी थोरा ज्यादा खावा करो। हाँ, तो थोरा पेट वेट न निकरा, लेवल पर रहे, नहीं तो हमरे मइके नैहरे जइहे तो मनई कहिहे देखो कतना पेट वेट निखरा, नीक नहीं लागत है फिर। का करे कहिया, जेका ना नीक लागे ना नीक लागे, का हुआँ मनई खाबे न करे? तुम मनिहा ना हमारी बात, अब की आयो रहे हमरे नैहरे गयो रहे तो जौन है सब जनी हंसती रही हमारी भौजइवा होरी, कहती रही कि जौन है नंदोई जी का पेट बड़ा निखरी आवा है, तो थोड़ा एक्सरसाइज आज कर लीन करा सबेरे सबेरे, डाइटिंग वाइटिंग थोड़ा कर लीन करा। ई सब कुल करे कहा बैठी एक्सरसाइज, अब कहा तो हम सबेरे उठ के खाना बनाई, ड्यूटी पर जाई। चलो अच्छा ठीक है, तुमका समझाए सुबह पढ़ाए कौनो फायदा है? हाँ हाँ पिंकी बाप सुना है तोरे बात, बस ज्यादा नहीं मांगी, 2000 मांगी, 2000 रुपया भेज दे तू ब्यूटी पार्लर जाए का हमका। ई पंचे सबेरे सबेरे उठी के अपने अपने मनसवन के लगे फोन लगाए देती, घर के काम धंधा परे हैं बताओ। अब सासू अम्मा आ जाए अचानक तो यही कहा कि देखो घर के काम धंधा परे हैं, जौन है फोन लगाए बैठी, राती को बतलाती आधी राती ले सुबेरा हम का कही तो सुना था। देख, हमरे लगे पैसा एक्कौ नहीं ना भाई, हमार तनख्वाह नहीं मिली। जौन तनख्वाह मिली रहा है, अम्मा का बैंक अकाउंट में लगाए दीना है। और अब की महीना में यहाँ तनख्वाह मिली नहीं ना, ठीक है, जब मिली तब हम भेजाए दिया, तब जाए ब्यूटी पार्लर। अब बता भला, हमका बुआ खिया जाए खा नेवते मइहाँ, अब बिना फेशियल वेशियल करवाए बताओ कैसे हम चली जाई? वैक्स करवावे का, भौं सेट करवावे के, नेल्स करवावे का है, सब कुछ करवावे का। अब बारन मइहाँ मेहंदी लगवावे का है, कम से कम 1000, 1500 रुपया लागत है। ना करवाओ, कौनो जरूरी थोरे यार डार्लिंग, अब की ना करवाओ, का करी? अब जौन है अम्मा कहिया पैसा कहिया खेती वेती का कौनो काम करवावे का रहा त जरूरत रही त उनके लक्का लगाए दीना। ई बुढ़ंचा तो और इनके खेती का का होई गवा? का जानी काहे में खेती में घुसियारा करती हैं। जब देखो जब पैसा मांग लेती तुमसे सबसे, लई लई पैसा अपनी बिटियन के लगे पठावा करती गटा गट्टू, आ मांगे धरे रहती, हम पंचन के खर्चा न दिए। एक काम करो, अम्मा से मांग लीस 2000 रुपया, कह दीस अम्मा पैसा दई दियो, अम्मा दई दिया है तो फिर चली जाइस ब्यूटी पार्लर, ठीक है? वो देखो, सबेर होते बेटवन के लगे का फोन लगाए दिहिन नानी होरी, और कौनो काम धंधा हइये नहीं जैसे। अब का करी सासू अम्मा, हमका थोड़ा काम रहा पिंकी के बाप से, यही खातिर फोन लगाए दीना है। या तीन तीन ठई हंसिया लायन है पिटवाए के, एक एक हंसिया पकड़ो, आ पकड़ के जा पूरे गेहूं काट डारा जाए। बताए दइत नानी उनका जब तक कहा ना, जब तक काटे पीटे ना जाइए। देख रही बड़कावा बांटा छोटकावा बांटा सब काटे लाग के होई गे। यही घरहिन मइहाँ तीनी जनी घुसरी रही हैं। मनइन के घरन मइहाँ देखो, 4-4 बजे सबकी पतोहा निखर निखर खेत काट काट लौटी आई। हमरे घर में बताओ 9 बज गवा है, कहू के होश हवास नहीं कि लाओ जौन है खेत काटे के परे तो ला शुरुआती लग्गा लगाई दई। मनइन के घरन मइहाँ आधे आधे खेत निपटाए दीन पतोहिए सबकी। सासू अम्मा अब काटे लाग के भाई हैं, हम तो शुरुए से कही तरहन कि नेवरतन बादी कटवाही शुरू हो जाए अपने घर के। तब आज से जौन है कि अब शुभारंभ कर दीन जाए, अब जौन है रोटी दाना बनाए ली, नाश्ता पानी तुमका कराए दई, सबका अपन जौन है कराए कुरुई दई, रोटी दाना बनाए ली, लड़कवन का पठाए दई स्कूल है, तो फिर अपन जाई हम तीन जनी काटे जाए। रोटी दाना बनावे के रहा दियो नानी होरी, गया करे के रहा दियो। अब 9 बजे का तो रोटी दाना बनाई है, कई बजे तो कई बजे ई काटे जाई है। जब मनइन के घरन की मेहरिया काटी काटी आए गई, नहाए खाए के उलरी गई तो ई जाई है अब गोहूं काटे। ए बुढ़ंचा, हमका गोहूं काटे नहीं जाए, हमका जाए के बुआ खिया नेवते, आ 2000 रुपया दे दिया, हम जाबे ब्यूटी पार्लर, फेशियल करवावे जाए के, हमका भौं सेट करावे जाए के, वैक्सियल करवावे जाए के। वाह, देखा नानी का यहाँ देख लिया, जुल्फाहा कहीं है, यहाँ गोहूं काटे का पारे हैं, आ जुल्फाहा जइहें नेवते, नेवते ज्यादा जरूरी हवे, गोहूं काटब जरूरी नहीं, जुल्फाहा कहीं है। हाँ, तो जरूरी नहीं ना, केहू के घरे रोज रोज कारज परोजन परत है, आई कब्बो कब्बो तो मौका आवत है तो जाबे ना। हमार बिटिया के बाप कहिस कि अम्मा से लाई लिहा 2000 रुपया, तुम्हारे बैंक अकाउंट में लगाइन है, आ हमका दई दिहा। हमरे लगे रुपया उपया नहीं धरे, जौन रहे खादी पानी सब डरा खतम कर दीना। देख लिया बुढ़ंचा कहीं है, अतनी जल्दी खादी पानी डाल के सब खतमो कर दीहिनी। अरे बिटिया न से ना छुट्टी पाउतू है ये भेजावे से पैसा, तो का करे पतोहियन का दिया है? बहुत मुंह चमकावे के तोहार शौक लागे है, हैं? कौन जरूरत ब्यूटी पार्लर जाए कहीं है? मुंह चमका तो है तोहार थू थू, का करे के जइहा? जौनी तना तुम पुराने जमाने के मेहरिया हो, ना कबो डाई करवाओ, मूड़े मइहाँ उज्जर उज्जर बार लिहे रहो, जौनी तना तुम बनी रहतू वही तना दूसरे के समझतू है। अब हम पंचे थोरे तुम्हारी तना बनी रहबे, नए मॉडल की पतोहिया ही, नए मॉडल की। देख लिया जुल्फाहा कहीं है, नए मॉडल की पतोहिया बनी है भाई, पुराने मॉडल की हम पंचे आही, नए मॉडल की आही। हाँ तो हूँ, तभी तो बोल रही हूँ नए मॉडल की हूँ ना, नए मॉडल की मैं। पोकिन, पोकिन अंग्रेजी। इतना बड़ा काहे खातिन घर दुआर पक्का बना है, इतना पैसा है, इतना खेती पाती है, कितना अनाज बेचा जात है, मगर मजाल की बुढ़ंचा जन मजूर लगाए दिए। मनइन के घर मा थ्रेसरिंग होत, कटिया होत, सब मशीने से होत है। अब तुम्हरे हियाँ जनो मजूर नहीं लगवाए सकतू, तीनी पतोहियन के माथे रहतू। हमहू न काटे वाटे जाब गहूँ बुढ़ंचा, हमका करिया नहीं हुआ के बित के घामे मइहाँ। आई मोरी मैया रे मैया, ई द्याखौ, ई करियांठी का द्याखौ, ई करिया, औ कतना करिया होए, कोइला खपारी तो अइसने लागत है तोय, आय, औ कतना करिया हुआ का तोहिका बाकी है। हे बुढ़ंचा, यह बात हमका किंचो बर्दाश्त नहीं न। कोइला खपारी कहाँ से लागित है हम? अने पसंद करिके तुम लइके आए रहे अपने बेटवा खातिन, आय? अब हमका ये बीत सुनाई है। आ कोइला खपारी लागतु है तो कही रही सासू अम्मा, आ सबसे गोरी ती घर मा हमहीं नी चिक्कनी मुक्कनी, आ ऐश्वर्या राय हीरोइन फेल हमसे। तुम हमका मरिहा तो का हम तुमसे कम हन का? ले ले तो हमसे प्रसाद, बुढ़ंचा के बातन मा हँसी उड़ावे चली है। मने विश्वास आही, चलो कहि लीन होइहैं, कहि लीन होइहैं, लेकिन हमार जेठान देवरानी हमका कहे, ई हमका बिल्कुल बर्दाश्त नहीं ना। ई बात हमका बर्दाश्त से बाहर है। अब तुहार हम झोटाने पकड़ के पहिले गिन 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 नचाए देई तो दूसर काम करी। न मनिहा दुई जनी, यह हँसिया मारी दुई जनिन के, छाड़ दिया नहीं बहिन, हम बतउबै दुई जनिन का। किंची किंची बातन मा यहाँ कुकुरिया बिलरियन की तरह लड़ाई लगती हैं। ए, ए, सासू अम्मा, हँसिया न मारे, उठी गए ना। अरे मोरे मैया रे मैया, अरे मझली हमरे ऊपर चढ़ी गई, जब से हमारे पेटे पेट पिराए लाग दादा। कहीं भी तो जाबे हम गेहूं काटे। अरे मोरे मैया रे बपैया। यह देखो, यही के नौटंकी चालू होई गई हरामखोर कई। अरे छोटकी, ए छोटकी, सही में पेट पिरात है कि नौटंकी आई करा थी? बताए दे, नहीं फिर डॉक्टर बुलावा जाए। अरे बड़की जिज्जी, तुमका का लागत है? हम काहे का नौटंकी करबै आए? अरे यार, जब से मझली हमरे ऊपर चढ़ी गई, जब से हमार पेट वैठे पिराए लाग, का जनी कौना नस चढ़ी गई कि नस दबी गई बावत। अब काव करी, जैसे हमार कुल, कुल उखड़ गवा जैसे। सासू अम्मा, हमार यकीन करो, हमार जैसे पेटे पेट पिराए लाग, ऐंठे लाग, मारी हमार जैसे कुल गड़ियाए लाग, कुल। सासू अम्मा, हमका लागत बंगाली डॉक्टर कहिया बोलावे का पारी। यह जौन बहाना करत है, नौटंका करत है, हम सब जानित है, बड़ी नौटंकीबाज है। गेहूं न काटे के परे घामे मइहाँ, यही खातिर न ड्रामा करी रही। ए बुढ़ंचा, बुला लिया बंगाली डॉक्टर कहिया, इनके सुई भोंकवा दिए, तबहिन इनके समझ में आवई। अरे मोरी मैया रे मैया, अगर सुई भोंकवाए दिया है, सुई से तो हमहू डेराइत है। नाही, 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 हमका और कौनो बहाना करे के परी। दादा, सुई से तो हम कोसों मील दूरी रहित है। लगा रे मोटकी बंगाली भैया का फोन, कह दे हमरे घरे चले आवे। हे सासू अम्मा, बंगाली चाचा का बुलावे कौन जरूरत है? हमरे कोठरी मइहाँ दवाई रखे, हम जाई जे खाए लई, अब खाए के आराम करी। इनके नौटंकी सब कऊ समझत है, दवाई धरी खाए लिया है। अरे इंजेक्शन बंगाली चाचा जल्दी लगाई दिया है, जल्दी न ठीक होई जाए तो गेहूं न कटाई सकत है। देखियो बहिनी, यह तो और फरा करत है। सासू अम्मा, हम जाइत अपने कोठरी में दवाई खा के आराम करी जाए। जा अच्छा जा, दवाई खाई ले जा, आराम कर जा, तब दी दू जनी काटे, जा नीक होई जा पेट वेट तो फिर अपन काली वाला कटाई ले जा। देखियो बहिनी, हमार बहाना कामयाब आए गवा। हो नाही नीक लाग गेहूं के कटाई बूढ़ा, पटरी ना खाई बूढ़ा ना। चुप्पे जाई, आराम करी जाए, छुट्टी पावा। ए बुढ़ंचा हे। का रे मझली, जब कही दीना तोहिसे के नेवते नहीं जाए का है? जब छोटका ना जइहैं, त हमहू ना जाब गेहूं काटे, नेवते जाई और चाहे ना जाई, लेकिन छोटका जइहैं तबहीं जाब गेहूं काटे। लियो, अब उनके पेट पिरात, ई बिना पेटे पिराए घर में बैठे वाली, तब का 10 बीघा गेहूं हम अकेले काट डरबै? जही इनका पेट सही होई जाए, तही सब जने तीनों जने साथे चला जाई। हाँ, नहीं तो हियाँ बैठ के आराम फरमावा जाई। अरे वही का पेट पिराए रहे का, तोहरा पंचन का पेट पिराए रहा? मशीन वशीन बुढ़ंचा नहीं डरवाए सकती कि मशीन लगवाए के अपन कटवाए पिटवाए लिए। अब बतावा भला, ई बीत के घामे मइहाँ हम जाई गेहूं काटाई। जौन कहीं नैहरे में कबो ना करे, वो ससुरे में करे के परत है। तो नैहरे में तो बहुत कुछ मनई नहीं करत, तो ससुरे में तो करे के परत ही है। हम का देखा जाना है कि नैहरे में तुम करतू रही कि नहीं करतू रही। नैहरे में तो कबो एक गिलास पानी लेके हम नहीं पिया। तई इनकी पंचन की बातें सुनी, धीरे धीरे काऊ बता कही होती। तो का करे नैहरे में एक गिलास पानी तक का नहीं छुए तो लइके पिए तो। आई ससुरार या नैहर ना आए, ससुराल में बैठ के खाए का ना मिली, ठीक नानी होरी। 10-10 बीघा वाले घरन मइहाँ बियाह भवा तोहार महतारी बाप करी गए हैं, तब करे के तो परबई करी। वाह, मझिला फंसी है अच्छा चक्कड़ मा। मुझको ये गेहूं की कटाई मार डालेगी, मुझको ये गेहूं की कटाई मार डालेगी, ऊपर से ससुर की लुगाई मार डालेगी, ऊपर से ससुर की लुगाई मार डालेगी, मुझको, मुझको तो ये गेहूं की कटाई मार डालेगी। ए बुढ़ंचा, कान खोल के सुन लियो, हमहू न जाब गेहूं काटइ। जाई हम चुप्पे आराम फरमाई जाए, हाँ, एक आधी रील वील बनाए लई जाए, फिर ओके बाद खाना पीना बुढ़ंचा बनउबे करिहे तो खाए लेब। देखो, गोहूँ काटे तो तोहिका जाए के परी, दुनियन के नौटंकी ना चली, बताए दईत है। वही का पेट पिरात, तोर पेट नहीं पिरात। ए मंझिला, मान जाओ, हमरे बारे में तो सोच लियो, अब का हम अकेले पूरे गेहूँ काट डरबई? अरे दुई जना रही है तो हमरो मन लाग रही तिनी। अब अकेले मन तो नहीं लागत है, बीच के कामन में यहाँ दु चार जने रहत तबही नीक लागत है। ए बड़कई जिज्जी, वही का नहीं कहती जौन छछूंदर कहिया नौटंकी करे पेट पिराए का, जौन पहुड़ी गए जाए, हमहिन का कही रही हो। अब का करी बच्ची, अब वही का पेट पिरात, वही का कही त नहीं सकी थई। अब तुम नीकी ना की तही खातिन कही त चल तू काटी लई चले दुई जनी। आज सासू अम्मा खाना बनइहैं, आज हमका पच्चिक तो बनावे का नहीं ना। ठीक है, बनावे बुढ़ंचा खाना, हम जाब गोहूँ काटे, लेकिन हमरा एक शर्त है। कैसा शर्त है बतइहै? आज नीक नीक खाना बने के चाहिए। रोज वहाँ जौन है कि मटर उड़द का दाल बनवाए देतू, भात बनवाए देतू, खिचड़ी बनवाए देतू, लियो माठा से खाए लियो सब जनी। आज हमरी खातिन चाहिए खीर, पूड़ी, सब्जी, आज सब चीज बढ़िया बढ़िया बनाओ, तब हम जाब गोहूँ काटे। अब बनाए के लइके आयो खेते में। चल ठीक है, चल, आज तोहरे मन का कर दई। गोहूँ कटी जइहैं तो खीर, पूड़ी, सब्जी का आया, कुछ ना है हमरे लेखे। कम से कम जन मजूर तो न डारे के पारी। जा गोहूँ काटी जाए, हम खीर, पूड़ी, सब्जी सब बनाए के लइके आए। लियो, अब तो सासू अम्मा बात मानी गई हैं। चल रे, हंसिया लइ लीन जाए, काटी आवा जाए। चलो ठीक बड़की जिज्जी, अब तुम कहत हुआ तना सासू अम्मा अब जाए रही खाना बनावे तना नीक नीक, तो चलबे काटे। ला सासू अम्मा हंसिया दियो, हम पंचे जाई। बता त भला नानी का नौटंकी, गोहूँ काटे जइहैं तो इनका खीर, पूड़ी, छोला, सब्जी खाए का मिले, तब जइहैं गोहूँ काटे। एक जनी उनका नानी का देखी जाए, पेट पिरात की खाली नौटंका आई कार्य है। है मुझको ये गेहूं की कटाई मार डालेगी। यह गौनई गावत, एका पेट पिरात है, का देखी जाए रंगे हाथन पकड़ी जाए। पिया ना जइबे अंगूठा लगावे, कोटेदरवा अंगूरी दबावे। जल्दी जल्दी एक ठे रील बनाए के इंस्टाग्राम में पहिया अपलोड कर दई, हाँ। फिर वही के बाद यही खटिया पर पहुड़ी आराम फरमाई। जब बुढ़ंचा खाना बनाए होइहैं तब उठब। बतावा त भला, जौन हम सोचित रहन वहै भवा। हम सोचते रहन कि कहूँ या नकल न करत होई, नौटंकी न करत होई, हैं? और या सही न होई है कि कहूँ पेट वेट नहीं पिरात है। लीले के बैठी नानी, आज लीलवाई द्याब इनका, हम अच्छे से अघवाई द्याब आज। एक रील हमार तैयार होइगा, फटाक से अपलोड करी, फटाक से पहुड़ी जाई। नहीं बुढ़ंची आए के देख लई त सब पोली पट्टी खोली जाई। छोटकी! का सासू अम्मा, किंचा बैठी गए न बा, नहीं तो जब से हम पहुड़िन रहे न, मारी पेटे पेटे तना ऐंठत कि पूछो ना। सासू अम्मा, हम पहुड़ी के आराम कइ लेती नी के? आराम कइ ले, आराम कइ ले। नौटंकी त देखो, जैसे हम कुछ सुनबे नहीं भए ना। गई बुढ़ंचा, आई ना जासूसी करई। आजकल नए मॉडल की पतोहिया आहिन, चालू चंटा वाली, कौनो हुआ भोंदू भोंदूड़ा ना आहिन। का जानी कहाँ का रहि गई बुढ़ंचा, आधा खेत कटि गवा, अबे तक का इनका खीर पूड़ी सब्जी नहीं बनी गई। भुखाई गई का मंझिली? अब भुखाई न जाबे बड़की जिज्जी, सबेरे सबेरे चाह पानी नाश्ता करा जात है, बिना चाह पानी नाश्ता करे चली आवा त भूख ना लागी? एक जनी नानी पेट पिराए का डरामा नाटक कर लीन, आराम से बैठी हैं, आराम फरमावती हैं, आ हम हियाँ गोहूँ काटी। चलो अच्छा ठीक है, मन शांति करो, तिनी कउती हुइहैं सासू अम्मा। अब बूढ़ बुढ़ापा आही तो महू तो अतना कड़ा काम दई दिहे उनका, खीर पूड़ी सब्जी बनावे का। वाह बड़की जिज्जी वाह, तुमहू जौन बतलातू, जब वही दिन भर हमका पंचन का काम धंधा बतावा करती तब नहीं, अब एक काम उनका बताए दिन तो तुमहू का बड़ा खराब लागत है। अरे दादा दादा, एके बड़ी तगड़ भूख लागी। देखा गौनई वनई गाई दई, तई के तनिक मन शांत होई जाए। अंगना मा बैठी चारी गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना मा बैठी चारी गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। पहली कहत हमरे डांसर हैं सैया, पहली कहत हमरे डांसर हैं सैया, डांसर हैं सैया हो, डांसर हैं सैया। भोरे मचावे तता थैया, बताओ किसके कैसे हैं सैया। भोरे मचावे तता थैया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना मा बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना मा बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं। बोलत बतियावत कुछ नैया, बताओ किसके कैसे हैं सैया। बोलत बतियावत कुछ नैया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना मा बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। ये बड़कई जिज्जी, ये लगी एक आधी और गाय दियो, तो तनिक हमार टाइम पास होइ जाए, नहीं हमार बार बार वही खाना पर जीव धारा है। जी का जंजाल ससुराल है, मुझे जाना नहीं है। जी का जंजाल ससुराल है, मुझे जाना नहीं है। जाना नहीं है, मुझे जाना नहीं है। जी का जंजाल ससुराल है, मुझे जाना नहीं है। अपने मम्मी की मैं बहुतै दुलारी, बहुतै दुलारी हो, बहुतै दुलारी। सासू को कैसे समझाऊं रे, मुझे जाना नहीं है। सासू को कैसे समझाऊं रे, मुझे जाना नहीं है। जी का जंजाल ससुराल है, मुझे जाना नहीं है। अपने भाभी जी की बहुतै दुलारी, बहुतै दुलारी हो, बहुतै दुलारी। अपने भाभी जी की बहुतै दुलारी, जेठनी को कैसे समझाऊं रे, मुझे जाना नहीं है। जेठनी को कैसे समझाऊं रे, मुझे जाना नहीं है। जी का जंजाल ससुराल है, मुझे जाना नहीं है। चलो खीर बनाए लीना, पूड़ी बनाए लीना, बस सब्जी चुरी जाए तो लइके जाए। हमारी पतोहिया आज काटे पीटे में जुटी, आज अपने हाथे का नीक नीक निका बनाए के खवाइन दई। देखी तो का है बुढ़ंची बनावे में जुटी, मान नकुना में हमरे महर महर मारी घुसा तो चला जात है। अरे मोरी मैया रे मैया, ई तौ खीर, पूड़ी, आ भंडारा वाली आलू का सब्जी, ई सब बनी रहा। अरे दादा रे दादा, ई का हमका ना मिली खाए का? नहीं, नहीं, ऐसे काहे ना मिली? हमार त पेट पिरात, मुला खानवा त हम खाबे करब। का पता बुढ़ंची दिए, का ना दिए, हम पहिलवै खाए लई, हमरे लागी भूख, बाद में बचै ना बचै। कौनी तना मांगी ऐसे, यह कही कि देखा पेट पिरात रहा इनका, अब उठ के कसक चली आई, इनके कसक आने भूख लागी। सासू अम्मा हो, ए सासू अम्मा। देखो कहीं भी नौटंकी करे आई है नानी, जब सब कुछ बनी चुनी गवा तब खाए खाती नहीं आई, आज खवबे लिलौबे अच्छे से। नौटंकी बाज कहूँ कई, ये कब पेट नहीं पिरात है, खाली ड्रामा करे दुनिया भर के कि गेहूं ना काटे जाए के पारे। ए सासू अम्मा, थोड़ा कुछ दे दे तो खाए लई त, खाए के जौन आराम करे त एक आधी टिकिया और खाए लई त। ओ का है ना सासू अम्मा, खाली पेटे थोड़ा पेट पिराए लागत है, जब भरा रहा त पेट नहीं पिरात है। देखे बहिनी, खाए खातिर कतनी नौटंकी कई रही, लेकिन हम एका एक्को ना पूड़ी दियाब, ना खीर दियाब, ना सब्जी दियाब। हे रे छोटकी, अरे तोरी खातिर अबे देख हम खिचड़ी डारे दई था। ई ऑयली खाना, तेल मसाला कहा, खीर पूड़ी, ई सब तोरी खातिर नुकसान करी। उ का ना तोर पेट पिरात अबे नुकसान कर जाई सब। हे सासू अम्मा, तुम हमार चिंता छाड़ो, हमका नुकसान नुकसान कुछ ना करी, बस ये हमका दे दियो और तो और खाए लई। अरे नहीं पतोहिया, ये से का बात करत है, नुकसान करी तो ही का। अब देख पेट पिरावा कर, डॉक्टर खिया जाता, डॉक्टर यह बतावत कि मूंग का दाल का खिचड़ी बनाए के खाए ले। अबे तोरी खातिर मूंगे के दाली के खिचड़ी बनाए दई था। हे भगवान, हमार पेट वेट तो बहिनी पिरात नहीं, मूंगे के दाल के खिचड़ी हम काहे का खाई? मने सब जने खाए खीर पूड़ी सब्जी, आ हम खाए मूंगे के दाल के खिचड़ी, मरीजन का खाना। कौनो न कौनो बहिनी उपाय तो करइन का पारी नहीं, इतनी नीक खीर बढ़िया। देख ले, काजू परा, बादाम परा, किशमिश परा, सब चीज परा, महर महर महकत पूरा घर। मारी इलायची इलायची डारे हमारे बुढ़ंची। हम इनसे चूकी जाई, हम मूंग के दाल के खिचड़ी खाई। देख लिहा बहिनी, पेट वेट तो इका पिरात नहीं बिटिया होरी, ये खाली नौटंकी करे, इका तो आज हम ललचवाए ललचवाए हम पंचे खाब। चलो अच्छा, तोरी खातिर खिचड़ी डारे दई, सब्जी चुरी गई तो हम लइके जाई खेते में यहाँ। ई खाना तो तोइका हाथ नहीं लगावे खाज। हे सासू अम्मा, समझे कोशिश करो, अबे खिचड़ी उचड़ी बने में टेम लागी सासू अम्मा। हमका तनी के यहाँ खीर पूड़ी सब्जी दे दियो, खाए लई, खाए के रेट करी। नानी, तुमका हम कराई था रेट अच्छे से। अरे नाही पतोहिया, नुकसान करी जाई, हम अपनी पतोहिया का यहाँ बीमार आजार थोड़े करा चाहिए थे। आखिर जब नहीं कि ध्यान तो हम इनका दिए परत, बूढ़ी बुजुर्ग हने घर में। हे बड़कई जिज्जी, अब हम ना काटब एक्कौ दाना, काटाई चाहे हैजा बैठा पारा रहाई। अब हमरे भूख लागी है, पहिले पेट पूजा, बाकी काम दूजा। अरे अवती न होइहैं सासू अम्मा। अच्छा थकी गए हुआ तो सौता आए ले। थकी नहीं। के लइके जाई। अब हम ना काटब एक्कौ दाना, परा रहे दियो सार, जब तक हम खाना खाए ना लेब, जब तक हम लग्गा ना लगाउब। लियो, आई गई सासू अम्मा खाना लइके। माँ बड़ी जल्दी भुखाइ गे, बैठ, लइके आए ना खाना, खाइ ले। ला सासू अम्मा, बहुत जोरन से भूख ला, खीर पूड़ी सब्जी सब बनाए के लइके आए के नहीं, जौन जौन फरमाइश करेन है। सब लइके आवा, जौन जौन फरमाइश करे रहे। ले बड़की पतोहिया निखार परसो, खावा जाए सब जने। सासू अम्मा, तुमका घर में खाए लिए के चाहत रही, तुम काहे भूखे बैठी हो? अरे हम सोचा सब जने सतहई खावई चले। हे सासू अम्मा, छोटकी तबीयत अब कैसी है? खाना वाना खाइस कि नहीं? हे बड़कई जिज्जी, अब हमारी तबीयत सही, देखा गोहूँ काटे आइ गए। अरे छोटकी, पेट नीक होइगा रहा अज्जई, आई तो थोड़ा और आराम कइ लेते, गोहूँ काटे कौन जरूरत, हम सब जने काटी थे, ठीक है, काल से काटि लेती। हमका तो पता है ना नानी काहे खाती नहीं आई, सारा खाना तो हम उठाए लाए, रसोइया झाँकिन होइहैं, फिर कहिन होइहैं चलो चली हुआँ अपन ही बहाने खावा जाए। हे सासू अम्मा, काव कही, अब देख नहीं लेते, और मेहरिया होती कतना बहाना करके बैठी जाती घर मा, मुदा हम कहा कि ला पेट नीक होइगा तो ला खेतन मा चली हँसिया हँसिया लइके अपन पहटा खाड़ काटी चले, काव करी फिरी। चला ये तो अच्छी बात करे छोटका, ये खाना निकारो बड़कई जिज्जी, सब जने वो खावा जा सतही। हाँ, हाँ, ले सासू अम्मा खाओ, फिर सबका खाविन परसी। देखे बहिनी होरी, बुढ़ंचा हमसे चलुआई देखावे चली रहा है। ई हमसे चालू है तो हमहू आई नए मॉडल की पतोहिया। आई का हमका कुछ आवत नहीं ना? बतावा भला, ई बंचे पूड़ी, सब्जी, छोला, खीर सब खाए, आ हम खाई सूख पानी पीते खेते आई।